बहिनी, बड़ी गर्मी रहा, बरसि गे तनिका तो तनिका जुड़ाइ गे। गर्मिया बहुत होत रहा, एतना गर्मी होत रहा कि भंभोर बारे रहा, घरा ओरम रह नाई जात रहा है। एतना अनहौरी निकरि गए हैं हमरे, कुल खजुआवत खजुआवत एकदम जीव जात है। अच्छा, जब बरसि जात है ना तो कुछ चटक मटक खाहू के मन कहत है। वही दिना जब बरसा रहा है तो का बोलते, पकौड़ी बनाए रहन है, अब की बरसा है तो जात ही चाउमीन बनाइब आज। इहे कहेन जाई एक ठो पत्ता गोभी ले आई, काट पीट ली तब बनाई। बकिर कवन उखारी कौनी ओर से? यहरिया जाओ तो मन कहत है वहरिया बड़वार बा, वहरिया जाओ तो मन कहत है यहरिया बड़वार बा। बहुत नीक बिया मिल गया रहा बहिनी, हमरे बहनोई ना दुकान किहे हैं, बीज भंडार खोले हैं, ओनही बड़ा नीक बिया दिहे रहिन है। फूल गोभियो रहा 2-2 किलो के एक ठू, और ऐसे पत्ता गोभियो भवा एक ठू बाय मानो 2-2 किलो से कम नाई। बकिर ध्यानो राखे रहित है ना हम, पानी वानी एकदम बराबर भरा करित है ताकि झुराए ना। ये बहिनी, एक ठू तूर लिहे ही, लाव लिहे जाई, नाई तब केउ आइ जाई तो मंगनियन देवे के परी। जाई बहिनी, खूब चटक के बनाई, बड़ा मन कहत बा खाए को, खाई। अरे बड़की जीजी, खूब पानी बरसा नाई, जुड़ाइ गे खूब? कुछ नाई हो, अरे पानी बरसा रहा तो घूमत रहन, बहुत ठंड होइ गया बा मौसमवा ना। कहाँ तू जाती हउ? कहूँ जात नाई है जीजी, काम वाम कइ भय रहन तो हम कहेन जाई तनिके तोहरे लगा देखी का करती हउ। काहे हथवा पिछवा किहे हउ जीजी? अरे कुछ नाई हो, एक्सरसाइज करत रहन है ना। अरे एक्सरसाइज करत रही हो तब अब अगवा कइ लियो ना। अरे नाई हो, हथवा हमार बहुत पिरात रहा ना, तो डॉक्टर के देखाए रहन तो कहे रहन कि ऐसे एक्सरसाइजिया कइ के ऐसे थोड़े देर पिछवा राखे रहियो तब ठिकाइ जाई, तो वही मारे ऐसे करत हई। नाई जीजी, हमें कुछ गड़बड़ लागत बा। नाई नाई, काउ तुहे गड़बड़ लागत बा? काउ तुहे गड़बड़ लागत बा, बताओ तनिका तो। मालूम होत बा जीजी जैसे कुछ पकड़े हउ हथवा में। नाही, कुछ नहीं पकड़े, तुहे ऐसे हरदम शक्का धरे रहत है। अरे जीजी, तो तू पत्ता गोभी पकड़े हउ हथवा में, हम कहत रहन जैसे मालूम होत बा कुछ पकड़े हउ हथवा में, कुछ बनावे जाती हउ का? बनावे जाई चाहे ना जाई, तुमसे का मतलब परी बाटे? ई तोहर आदत हमें तनिको भी नीक नाई लागत दखिनहा भाई। सबकी भीतरी तक हलत चली जाती हू, ताक झाँक तो बहुत लगाए रहती हू, तोहरे घरे नाई केउ जात, तू सबके घरे लुलु लुलु पहुँची रहती हू। आ जाओ जीजी, हम केकरे घरे पहुँची रहित है, ये तोहरे यहाँ आइत है, कहो तो ना आई भाई। ना ई बताओ, जब डॉक्टर हमें कहे हैं कि कोनो गहुर चीज लेके हाथे में एक्सरसाइज किहो, तब काउ तू हमें ताक झाँक लगाए हो? कुल चीज तुम्हें बताए जरूरी बा? हमार नाई मन कहत होई कुल चीज बताओ तो काहे? ठीक बा भाई, अब हम तोहरहू घरे नाई आइब, हम केहू घरे नाई जाइब तो तोहरहू घरे नाई आइब, तुम्हें बेकार लागत है, हम का करे आइब तब? अब नाई आइब तोहरे घरे, हम जात हई, जात हई भाई हम। हमरे बूढ़ा कहत रही हैं बहुत मिठाई में कीड़ा परत है, कहियो तू पइबू। सही बात ही बा, हम मानत नाई रहन है, रोज हम पहुँची रही है। हाँ, कौनो चीज कह दिए, तोहरे घाव बहुत जोर लागत है। अपना मटकनो पहुँची रही है तब नाई। हमरो घरे अइहैं तो हमहू ऐसे दुरदुराइबे न जैसे कुकुर। जातिउ नाई, फिर चार रोज बाद उहे हाल रही, फिर पहुँचबू। बालू क भीत ओछरे क प्रीत। देख लो मोटकनी के, एक्को दाईं ना कहती बे कि अच्छा ना जाओ, रुकी जाओ, गलती होई गए। अक्को आखर नाई अपन बेजहाँ लेती, अक्को आखर कह देती रुके के तो हम मानी नाई जाइत। लेकिन चलो ठीक बा, तू नाई अइबू हमरे घरे। चली गई, देखा के छनमनात। हम ऐसे नाई आ रहन, जात रहन सोहिना बनावे तो हम कहन आयु जिज्जी खाए आयु, बकिर भाई ठीक बा, अब नाई आयु, हमहू नाई आइब तोहरे घरे, हम तुहे बोलावे आए रहन है। बकिर ठीक बा भाई, जब यस कहती हम हरदम पहुँची रहित है, नाई आइब और ना तू हमरे घरे आयु। देख लियो, इहे बतिया कै दाईं कहती बा, हम तोहरे घरे ना आइब, तू हमरे घरे ना आयु। अरे ना आयु, हम तोहरे घरे कहाँ जाबे करित है, हरदम तू ही पहुँची रहत लुलु लुलु। बकिर बहिनी गड़बड़ कई दिहन, पूछ लिए होइत पहिले तो खाए के मिल जात। चलो ठीक बा, कौनो बात नहीं, हमहू एक रोज बनाइब तब खाब। गड़बड़ होई, पूछ ले ओकरा पहिले का करे आहे। चलो ठीक बा बहिनी, जाई बनाई ली चाउमीन, हाल देना।